एक जने भैया कमेंट लिखिन कि देहाती नहीं कहे। अब वो कमेंट हम यहाँ पर नहीं देखाइत है, कहाँ ले देखाई? सबके तो सुन लियो भैया, तोहरे सहरिया से हमार देहतिया कौनो मेर के कमजोर नहीं है, न कम है। कुछ अंतर बताइत है, दो तीन अंतर सुनियो तो तोहार चुरकी ठाड़ होइ जाई। गाँव में यहाँ गाय माता पाली जात ही और कुकुर यहाँ आवारा बहल्ला घूमत है, और तोहरे शहर में यहाँ गाय माता आवारा घूमत ही और कुकुर पाले जात हैं। हमरे गाँवन में यहाँ अनपढ़ जतने हैं, अनपढ़ गंवार पढ़े लिखे नाई हैं, वह गाय चरावे जात हैं। और तोहरे शहर में यहाँ पढ़े लिखे लोग कुकुर टहरावे जात हैं, रोज सवेरे उठ के डोरी पकड़ के। और सुनो, अभी जायो ना, हमरे गाँवन में यहाँ प्राइमरी स्कूल बने हैं, जहाँ गरीब घर के लड़के आवत हैं पढ़े, जेके कौनो ठिकाना नहीं है, बेचारे गरीब हैं जेके माता पिता। और तोहरे शहर में यहाँ वृद्धाश्रम बना।